कि दुअरवा बात नाहीं। भैया, चली पानी उनी दे दे, बेचारे दुआरे बैठे हैं। कितना स्मार्ट हन, हाँ, बहुत सुंदर हन, हाँ। दीदी चली गई नैहरे, मन कहत है काम बनाई गई। तकेस हमार बियाह, देखेस देवरे से अपने कराए दिहिन हैं। पल्ला सल्ला गिरावत रहा हमेशा, का पता लाइन पाइन जाए। चलते पूछा पहिले, एक दाईं जाए के मौका मिले, फिर खाना लइ जा, फिर ओकरे बाद पानी लइ जा, तीन दाईं मौका मिले जा। पल्ला गिराए दे जा। भैया। खाना खाबा? हाँ, ले आओ। खनवा, केस खाया हो या ना खनवा? भूखिए नहीं लग रे। के बहुत उदास रहत हन। का करी, बैठे ही का करब, कौन काम दीदी फोन ना करे रहन का? नहीं, फोन ना करे, सिया गई हैं। तो हमसे जौन बातचीत करे के रहा करे, तो हमसे बोल बता, आजकल के भइयो इतना बिरावत है। अरे, तो उससे का कहब हम? अरे, काहे ना कह सकता, हमसे कुछ भी कह सकत है। ना है, तो उससे ना कह सकी। आजकल केहू भयो ना बेरावत है जीजा, दियो, जीजे एक पदे जीजे हुआ, एक पदे जेठ हा, लेकिन हम तो चाहत है कि तू जीजे बना रहा। तू का चाहत है कि हम भयो रही कि ना साली रही? सढ़ुआइन बन जाबू, ठीक रहे। ना? हाँ। दीदी ना उतना निकलत है ना? ना। काहे पहले नहीं बताया? अरे, हमें पता नहीं रहा तो निकले हो। सही में? हम देखे नहीं रहे, हम तो आप देखे हैं। पदवम ना? हाँ। दिली इच्छा आज कुल निकरत है। देखे हो तो बियाह वहीं से कैले होई। अरे बचा रहा, अगर दीदी सुनी ना तो आज कूचा जाबा रतिया में। अरे बताओ जी, हल्ला जी कोई बचा नहीं पाई है। ठीक, पानी लेके आए? हाँ, पानी लेके आओ पहले। अरे हमरी मम्मी रे, हमार तो भाग खुल के देवरउ साथे रहबै। अरे हमरी माई रे, छोटकउ देवरउ के लगे बैठबै, बीच वाला नन्हे दू हवे के, हाँ, जेठउतवा हमरे पप्पा और ये पप्पा ही रे। ये तो बहुत खुश भइल। अब तो ऐसे पल्ला सल्ला गिराओ। पर वहीं से बतवाई मिल जाती है। हारमोनियम वहाँ नहीं मिला था। का बताई, मेहररुआ मार, ये शंका ही बताई। मुझे शंका तो रहते हैं। कुछ है। आ, देखो, का सामान देखो। चला। ये सब है, तू नाश्ता लेकर के आ रही है। इसे का कहा यार, ये मुँह देखत रहे हैं। तुरंत से चली ये रहे, का करे, काहे? हम कहे रहे, पानी दे, जा, पानी दे दी, तब तक आवत है। ठीक है। जा देखत है, चुपे चुपे ताकी झांकी करत रहते। ला, बताया का कुछ उनसे? हम कुछ बताया ना है। हम तो पता बात सोचते रहे कि चली गई नहीं है, लेकिन नहीं है, आए सबेरवा झोला उठाए पहुँच गई हैं। हाँ, पता नहीं रहा। तो का कहबे करी, चल पार्लर पे जाही ना रोज, ब्यूटी पार्लर पे जाही, अपन तू दिने रात यही परत रहबा। हाँ, तो बैठा रहबे करब, रोज देखत रहब वहीं। सही में? हाँ। हमको पहले लेकिन बताओ जिन। नहीं, अरे तो बचा रहा, ऐसे बोला था, सुन लेना, तार रात में तोहार बहुत कुचाई हुए, तो समझ के बोला। नहीं, नहीं, तू भला जिन कहियो दाएं अलर्ट करता ही तो का। चला ठीक है, पनिया, एक खनौली है तू। वही? हाँ। अरे मेरी माँ, ऐसे हम अपने मसीदों की करे छी। अच्छा, एक बात बतावा। हाँ। पैसे वैसे कमा से का कमाई, तो साड़ी ले हो तो इतना नीक नीक दीदी दू लियावा था। साड़ी इसने लियाओ, पैसा दे के इतने ले लूँ। नहीं, हमें तू अपने पसंद के लिए हुए तब है। अरे देख ले, तोर नहीं मैं। नहीं, तू जेठाऊ तो हा तो का इतना नहीं कह सकता? जेठाऊ तो कैसे सामने लियाओ? अब जीजे एक पदे है, एक पदे जेठाऊ तो हा, लेकिन जीजे ना कहा सामने नाही तो कहीं कि जीजा कहा था कुछ दाल में काला बा। हाँ, शंकावे करही। उनके सामने भैया, भैया कहा, ओकरे बाद जीजा कहा। हाँ, हाँ। अब जीजा कहीं सके थे ना? हाँ, अबे कहा। ला पनीर पे। दे, खाना ले आवा था? खाना ले आवा। हम ही? हाँ, तुम्हें खाना ले आवा। अब है, सुन लेन, मर झूठी ऊपर मरी है। उनसे खाना ना मांगा, रिसियान है, रिसियान है। हाँ, रिसियान रहे कोई। हाँ। ये तो हमें बहुत मानत है, हम तो जनता ही ना आए रहे हैं। चलिए, इनका बताए के, आज ही हम इनकर देखत रहे। कहो। हाँ। हम तो सरवा भरोसा तोर तक छोड़ के जात रहे दुकनिए पे, कि मतलब तू सब सोचे कि जौन है, ऐसे 3 महीने हम नैहरे चली गए, 3 महीने तू दुनो जने अकेले रहत गया है। का ना? देखो तुम। हम यही आज देखे, हम भरोसा पर हमें पास पड़ोस बताएं, विश्वास न करी। हम 3 महीने नैहरे रहे, 3 महीने तू दुनो जने अकेला, तहार मायो नैहरे चली गई रही। ना? हाँ। तो हम यही सोचते हैं कि तू सब कैसी तो वो भय और जेठौत रहत गया है, सब कैसे खाना, पानी, दाना, हमरे ना विश्वास रहा, माई सब हमें बतावे लगिन कि इनका सब कुछ चलत बाटे। और ओकरे बाद उ आई है, तो हम आज हम ही तो रुके, हम तोहका जौन कहे नैहरे, नैहरे ना जात रहे हैं। तब कहाँ रहे? तोहार हम पोल लेब, दू कला खेले रहे। अच्छा, का कहे हो? कला ई खेले ना हमके, ताकि हम जाई और छुपी रहा। यही भी तो नहु हरामखोरा उस कहे रहे। तुम्हें की बतिये बताए थे? ज्यादा नौटंकी नहीं आई, सही से रहा। ये तो बताए होती है। के? हाँ। हम अपने अखिए देखत आए के पल्ला गिराए के, ई का हवा ब्लाउज ऐसे कइ, पल्ला ऐसे कइ के, और पानी देतन के जेठौते छुअत है। अरे भाई, वो बिटिया बराबर होथिन। से बिटिया के खेलाए जात कोरा में। अब सियान बिटिया के खेलाओ कोरा में? बिटिया खेलाए जात कोरा में तो वो खेलाए है। अरे जैसे पद एक होत है, पोल खुल गई। होत है, तू ना होता हो। हम पोल लेत रहे, कैसे उनका नेचर बा। तू पोल लेत रहा? हाँ। अच्छा, ई पोल लेके है, ई मतलब तोहका पानी ले आइन है और ऐसे ऐसे गिरावत हइन, ऐसे ऐसे करत हइन और तोहका पानी देते, तू तो छुअत है उनका। इस पानी दे जात, उनकर पदा कौन है पानी दे के? यो है, यो रही। पड़ुआइन पर लागत है। ठीक है, मैं अपने जेठौते का आज पानी देवा करब। ना ऐसे छुई के, ऐसे बैठ के, छुई के, अब हमहू देवा करब। आज तुझे देबो। हाँ। हाँ। आहा, देखा। तब है? हाँ भैया, खाना ले आए? ना है, खाना नहीं लिया। काहे के? जा। ये आए। खाई ही, तोहरे हाथे खाई ही। ये आए। तोहरे हाथे कुल खात, तोहार हथवा तो जो ना देखत तो हथवा पकड़ के पी ले। अरे दीदी, ऐसन काहे कहत हऊ ह? हथवा तोहार कहत हन कि अंगुरी ऐसे मन करत खनवा ओकर चाटे के, ओकरे से खनवा खात खात अंगुरियो काट ले। अरे हम इतना निक खाना बनवत है। एक दाएं कहा कि इतना निक सेवई, इतनी निक सेवई बनाए रहिन है कि हमार ही मन कहत रहा, हमरा एक फोन केहेन है, तबे हम जाने। मतलब एक फोन के कहेन, "आज जौन है बहुत निक सेवई बनाए रहिन है।" भैया खुदे रसोई में बैठ बनवा रहे हैं, यही वजह से निक बनी रही है। ठीक बा? का हो? तोका जलावे भी दो ऐसे कहे रहे हैं। तू तो कहत रहा, वो तो कहत हन कि हम ओकर देखत रहे नेचर, तू बहुत गलत हो। और कहो भैया? अब ऐसे कहते हैं, हम गलत शंका करता है, कहत हैं कि तू काव करत रहा, काव बतलात रहा। तू एक पदन भले हमार जीजा हा, कनवा ऐसे ले उचार और ऐसे है रे भाई। ओ तोहार नेचर देखत रहे, तोहार नेचर। हम तोहार नेचर। हम ओकर चेक करत रहे, कैसन बाटी। देखो, देखो। हम खुद तोहका चेक करत रहे हैं, 10 जगह तू मुँह में करिखे लगावा, हम नाई, ठीक बा, हम इनकर बहिनी अब आजु बाद अपन थोबड़ा अपन मुँह में करिखे लगाए के परा रहा जाए के। हम जानते नहीं रहे। और इसे भतारो ले जे, तू ही ले जा इनका, हमें नहीं चाहे। हमें जरूरत नहीं, ले जा। इनका तू ही ले जा, हम ना चाही। तू ना आए तो देखा? मेहरारू की इज्जत अरे तो करना। होई हम। चुप रह जा। क्या कहते हैं? पगला जिन। 3 महीने में काव काव के होबा, कुछ पता बा? काव के? तो देखा 9 महीने बदवा। ठीक है। हाँ? ठीक बा, ठीक बा। अरे, इहो ना पता पहले का के कर है। जाए के नार्को टेस्ट कराई ले। किस नार्को? नार्के में जाए के हम टेस्ट कराउब? हॉस्पिटल में। हाँ, और का? ई जौन डीएनए होत है, हाँ। वही कराए। ठीक कराई ले। डीएनए के मतलब का है? डॉक्टर, डाइक्लो nurse. Nucleic acid. Doctor, nurse, NA. का है कर मतलब? अब पगला देमू। कहा तही ने अब डॉक्टर जा, आज के बाद तू ही लेके परा रहा, मैं न चाहे, मैं तोहे इस मन से तू चाहे नहीं, तो छीना रहा। अब तोरे दू दू मेहरारू के चक्कर में ये दुर्दशा होए। देखा भाई, कुल करा जाए, छेरे ही जिन करा जाए भाई। आई बड़ी बेइज्जती होए। ऊपर मैं तो ना जानत रहे जीजा। का भाई? हम कहा है, हम तो सी लाइन में आता है। अरे, यहाँ जीजा हमार छेके रही। तो हमें मानत है ना? हाँ, तो हमें मानत है। हमें भी साड़ी ले गो ना। हाँ, ले आओ, लेकिन हाथ में हम पैसा तुम्हें दे दिया, अपना ले लो। नहीं, साड़ी हम जान के बोल। ई क्या है? अरे, वही पूछत रहिन। का? अबहीं का, अब तक तो का? पूछत रहिन। अरे दीदी, हम कुछ नहीं, नहीं, हमें आँख मार के बुलाए तो का ना। अपने से ना घाव बा? नहीं, नहीं, आँख मार के बुलाए ना। अरे जा, हमरी दाईं तो हर कुल जरि जात है, आँख जरि जाए, न कभो केहू के आँख, कभो हमरे आँख मारे नाहीं आवत, न हमरे सीटी मारे आवत है। अरे ऐसे, ऐसे, ऐसे ना करे लागत है। बतावा, उ तो बतावत है तू आँख मारा ओकर, हाँ? आँख मारे। आँख भी है, पहलू को आँख ना मारे हमें। एके तो कौन फ्लाइट वाला किस होत है? किस में चॉकलेट? 2 रुपये का आवत है। उहे जौन होत है। लिखा लो। तोहरे लाज शरम ना बा, ओका भी तो कुल तोहरे हम कुल देख ले, हमें पूरा हमार जिंदगी तू बर्बाद कर दे बाटा। कुल बात खत्म करा। जैसे उनके समझो तलाक, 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 तो हम तीन बार तोके तलाक बोल के हम घर दुआर छोड़ जात है। आज से समझ ली, जैसे उनका सब तलाक होत है, वैसे हमार तहार तलाक। जाबो तू कहाँ? हमारे घर दुआर ना का? अच्छा, जा भैया, जा। हमार माई बाबू नहीं हन का? हम बनवाई ले, रह ले। तलाक एक बार, तलाक दुई बार, तलाक तीन बार। हाँ। तीन बार तोहरी ताकब ना। जा भैया, हमारा लड़ुआ रह जा, लड़ुआ रह। लड़ुआ रहा? हाँ, लड़ुआ रहा।